ले महाराज, आपन हक पियाला, जौन कहे रहे, जैसे कहे रहे महाराज। बस बतावा हो ना, माता यही रे जूनी पतुरस। बेच लिहिस। जय माता दी रे। माता दुर्गा जौ तोही मोरी भवानी रे ना, माता आई के पधारा यही जुनी रे ना, मैया तोहका पुकारे तोर ललनवै रे ना, माता आई के तू दिल पसवरवै रे ना। महाराज, माई, इसे जौन बता दे कि क्या बीमारी कैसन बा, कहाँ बा? हाँ, ई बतावा, तोहार का हल्ला है मामला, और आगे बतावा का है? बाबा, बियाह नहीं होता है हमारे। तोहार बियाह नहीं होता है? हाँ। तो इनका काहे के ले आया है फिर? इन्हीं की वजह से तो नहीं होता है। का, ये का दखल करती हैं तोहरे बियाहे का? ये हमरे घर की मलकिन है। ये तोहार माता ही का? हाँ। जब तोहार माता ही तो अपने बियाहे के तोहरे काहे बरे ये रोकी हैं? अरे, इन्हीं के ऊपर भूतवा है, तो जे आवत है इनके ऊपर भूत देखत है, फिर ओकरे बाद बियाह नकार उठत है। कहो। हाँ, आज 2-4 साल से ऐसे होत है। तो तू घबरा जिन, हम देख देत ही, जौन इनके ऊपर के भूत होए, यह नवरातम चलत बा। हाँ। यही नवरातम ओका हम गायब कर देत ही। बस बाबा, ये चाहबे करी, अब जल्दी। तोहार बियाह गारंटी है, 6 महीना न बीते पाए, देखा देखुआर शुरू हो जात है। बस बाबा, बस, बस। हैं? ये चाहिए बस। ठीक है, हम एका मनाए चुराए के बीमारी सब आपन एका बहिया देत ही, नवरातम में खुला दरबार रहा, चाहे जौन में झोंक दे चली जाए। ठीक है बाबा, एका हल कइ दे, तनिका एका कइ दे जौन करत हुआ। अच्छा, चला कौनो बात ना है ना, रह जाए, देखा तुरंत सारा काम कराए देई से हम। और हाँ, एक फूल लवांग ले, बस तुरंत काम हो, एको मिनट न लागे। जा रे महाराज, जैसे जौन पे आई के या दिल के बीमारी जितने हुए महाराज नवरात्र में, अगर बाबा, अगर सच कहो या महाराज, तो इसी जौन पे हैं बालक की दिल की बीमारी जितनी है, ओकर लइके कौने लोक में चला जाए कि दोबारा एका कष्ट न हो। और जौन पूछी महाराज करे घरे के, द्वारे के, बाल बच्चे के सही सही बताए महाराज। अच्छा, ये बतावा, अब की बोरिंग कराऊ का? हाँ। हाँ, समरसेबुल लाग है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। जा रे महाराज से तुम बता दे, और कौन के घर पे कोई, ये बताओ, कॉलोनी आए रही, ओका बनवाए, लेंटर नहीं पड़ा है ना? हाँ, कॉलोनी बनी है, दीवाल सिद्ध भय, अब लेंटर ना लेंटर नहीं पड़ा है। हाँ, अब ओका जुगाड़े नहीं लागत है, लगाई नहीं देत बा। देखा, तू बेटवा है, ये महतारी ही, जौन बतावत ही, सही बतावत ही कि नहीं? हाँ, सही है। सही है ना? हाँ, हाँ, अब एका विश्वास कइ लेहा और तोका बताइ देत ही। जा रे महाराज, बताइ दे कि नलका के सामने गड्ढा खुदवाया है का बोरिंग में जहाँ कराया है भाई? हाँ, हाँ, बाबा। अच्छा, तो ओका जौन आटे ज्यादा दिन तक जिन रहा देहा। ठीक है। समझा? हाँ। ओका कुछ दिन बाद, मतलब एक आध 2 महीना बाद ओका पटवाए देहा। ठीक है। ठीक है ना? ठीक। ठीक है? हाँ। जा, और कौनो दिक्कत जिन समझा, अब आज हम देख दे, ओका ही चढ़ा दिया, एक ही चढ़ा दिया, ये, हाँ, ही चढ़ा दिया, गोड़ धइ लिया, और अपने मन में धारण कइ लिया कि महाराज, आज के बाद जे के हुआ, ये बीमारी हमरे ऊपर से खींचे रहा, हमरे ऊपर कबो आवे के नहीं चाहिए। ठीक है बाबा। और जब तोहार देखुआरी उखुआरी होइ जाए, जानती है, हाँ? देखुआरी होइ जाए तो यही खुशी में लिया के चली जाए। अच्छा बाबा, आओ। ठीक है? हाँ बाबा, उबे। हाँ, जा, कौनो दिक्कत जिन समझा। ठीक है बाबा। हाँ, जा, जा, भगवान तोहार कल्याण करे, नवरात्र में भले चला जाओ, और फिर बीच में दिक्कत, जा, खुशी रहा, खुशी रहा, तोहार परिवार सुखी रहे। जा, धन्यवाद, जा। कहाँ बा? हाँ, हेलो। हेलो। हाँ, हाँ। महाराज पालागी। हाँ, खुश रहा बच्चा, खुश रहा। और? और सब ठीक है महाराज, वह जौन मतलब कहे रहे नवरत्न में दिखावे का। हाँ, हाँ। हम व्यवस्था सब कर दे, जौन मतलब बता रहा, सब सामान इकट्ठा करे का। अच्छा, अच्छा। सब कह दे, अब नवरत्न में का नहीं, जौन करे का हम कह दे, छुट्टी पा जाई। अरे तो बउबे, फिर ओहमा का दिक्कत है? हम तो नवरत्न भरे कह रहे, नहीं मान ले, अब नवरात्र में अगर गड़बड़ाई गए, फिर छटक गई बीमारी, तो हम ओका फिर जिम्मेदार नहीं ना। बस महाराज, ये तुरंत ट्रेन दिक्कत नहीं रही। हाँ, पूरा व्यवस्था के साथ आवा और धड़ाक से काम करा है, हमका कतौ और कुछ काम से आई जाए के। अच्छा, चला, ठीक है। हाँ, आवा, जल्दी आया। ठीक है, रखो, बताओ। ठीक, ठीक। आवा। हाँ, ऐसे मुँह लगा। बैठा, तू बैठा। बैठा, बैठा। महाराज। हाँ। खसिवा का करी का? खसिवा इनका तो बांध देता हूँ। अच्छा, बांध दी? हाँ, बांध दे का। एका बांध दे। बांध दे का तो। हाँ, का तो इसे बांध दे ही। अरे महाराज, जान ले महाराज। कैसे आवत हा? टेम्पू से आवत ही। अच्छा, अच्छा। का करी, अब इतना लादे पे इतना सामानो लिखा दे रहा तू। अरे भाई, ओका तो पहले बता चुका रहे यार, 3 महीना पहले। अब टेम्पू आई, छोड़ के चला गया हूँ रोडिया पे, आप पैदल आवत ही महाराज। ये बताओ, सामानवा तू जितना लिखाए रहा, बताए रहा, सब पूरा है ना? हाँ। एहमा देख लिया। हाँ। अगरबत्ती 50 पाकिट कह रहा है। हाँ, हाँ, सब पूरा है, हम जानते हैं। सब है, सब। अरे, वो समझ गए, समझ गए। सब है भरा है, अगरबत्ती ना है, मैं पूरा है। हाँ, सब ठीक है, कोनो दिक्कत नहीं, इसे ऊपर धइ दिया, कोनो बात नहीं है। वो कपुरवा जौन कह रहा है। हाँ। आधा किलो है कपुरवा लाई है। ठीक है, ठीक है, बस ठीक है, कोनो दिक्कत नहीं ना। हाँ। तब एक करा, परेशानी कुछ बाकी फुलवा जितना कह रहा है। हाँ, ठीक है। और ओका तो लाइन ही है। और खसी लाई देखा, कह रहा है कि कोनो छेड़ी उड़ी के लगे न करा है। उहे आटे महाराज, लेकिन बशर्ते का बच्चा लाए, हम कहे देखा कहाँ, कै घड़ी रखाऊ? ओका तू समझदार रहा, सज्ञान रहा, तो भाई, वो तो बात हो ही जाते हैं। मान ले, इतना बड़ा लाऊ तो सब जानता है यार। ना, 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 भले क्या है, ये एकदम सिंपल है, एकदम सही है, जान ले। महतारी दूध पियत रहन। अच्छा। और जबरियन अब इतना बड़ा क्या है, 8000 के देहे हैं। अरे बाप रे, 8000 के? तो कहीं हम तैयार कइ बेचब। अच्छा, सब बात छोड़ा, ये बतावा, तबीयत ठीक ठाक रहत है? अरे, तो हमसे पूछबे कि इनसे? अच्छा, हाँ, ठीक, ठीक। देखिए, इनका रहे कि हमका कैसे महाराज तू हो जाते हैं। ढेर दिन बाद आया, थोड़ा बतलाइन बतलावे में इधर उधर हो गया। हाँ, बतावा बिटिया, ठीक ठाक रहत हू? हाँ बाबा, अब ठीक ही पहले से। अच्छा, अब सपन उपन तो ना देखात? नहीं, सपन मत ना देखात जब से भभूतिया देहा। 3 महीना से तोहका आराम बा बिल्कुल? हाँ, बिल्कुल आराम है, लेकिन अबे कभो कभो दुख तकलीफ हो ही जात है। देखा, ई तो भैया का कीन जाए, बीमारी आ कभो कभो छटकियो जात हल्का फुल्का। और का? है, समझ के सब होबे करत है। लेकिन जौन कभो कभो छटक जात है, अब की ऐसा कुछ करे बाबा, यही बरे देखा जौन खसी जौन कहे रहा, सबका सामान व्यवस्था करके जान ले महाराज, बहुत मेहनत करे तब इतना सामान बने पाए। चला ठीक है। अच्छा, दरुइया? दरुइया महाराज, हाँ, तोके बतावे भुलाइ गे। देखा, नवरात्र में ठेका है बंद, दारू पावत ना है ना। अरे, इतना सामान हम खरीद चुके, 10-20 हजार सामान, हाँ। तो का दरुइया भरे कम रहे? खैर, तो बात सही कहा ना पाए महाराज, या तो पहले खरीद के धरे होई। अच्छा। तो हम कहे मौके बुलाई ले, नाहीं गदेला हाँ दूठी हमरे ना। उनका का पता, वो पी जाउतेन कुछ जान के। अरे भाई, हो ही सकत। चला ठीक है। हाँ। और एक तो सरकारो बहुत टाइट है। अब जनते ठेका हैं। ओका देखा, नवरात्र में बहुत समझ सोच के खोलावत है। हाँ, कौनो अता पता त रहन ना, बंद होइ जाए। चला ठीक है, कौनो बात नहीं ना। ऐसा करा, हाँ। अगरबत्ती तो लाए ना। हाँ। लाओ पहले एक ठे जलाई तो हमसे बताइए। हाँ, ले महाराज, एक ठो खोल ले पूरा। लाओ। चलाओ महाराज, जितना लागे द्या। सामान एकदम दबा के लाए, फुलवा कम तो ना पड़े इतना ही। नाही, जौन कहे रहे उतना अपने बात पटल है, उतना हमहू बात पटल रहा। आज देख लेत ही जितना जौन होए जैसे। हाँ महाराज। ओमा कौनो दिक्कत न होए तो ओका हाली हाली आवे वाला काम न रह जाए। नहीं, जिसके होबे उसको जनबे, हमका का करे का है, हमार तो का, हमार देखो। अरे महाराज, हम तो जौन करे ही करे नहीं, लेकिन अब ओका तोहन के सॉल्व करे का है मामला की। अरे वो तो और केकरे जिम्मे लगबे करबे हम। ओका जौन कह जाए, तो मान ला गलती होइन गया है, कह जाए, इनहू नहीं समझ पाई की। अरे का समझ पाई है, लालच बुरी बलाय होत है। समझा था बच्चा? अरे, उ 40-50 हजार चक्कर में हमहू बहुत पैसा कमाइत, हर एक चीज करित, लेकिन कि हम आज तक एका करबे ना भए, केहू के परेशान करी। जौन जेकरे रहत सब मालिक उनके सब पूर करत हैं। जय महाराज की। ले। लवंग कपूर धई के बिना में काली जी हो, लवंग कपूर धई के बिना में काली जी हो, लवंग कपूर धई के। के लवंग। इज्जत में बट्टा न लागे के चाही महाराज। जय हो महाराज। अरे माता, इसी जून पे बताइ दे कि बालक, हाँ, हाँ महाराज। अरे शीतला माता मोरी मायरी रे नहा, आजु तोहका पुकारिया ही जुनी रे ना। आई के माई जवन होई सब बतावती हो ना। माई शारदा जौ होयु मोरी भवानी रे ना। माता आई के बतावा यही जुनी रे। माता आई के, अरे बाप, अहा, अहा, नाहीं। खतम केहे बा, हाँ, हाँ, नहीं। अच्छा भैया, बीमारी हमा अबे पकड़ में आवत है। अबे बा? हाँ, अबे बीमारी बा। अबे तो रह रहे करिहइये पिरात, कहत रहे कि हम जौना मेहनत कर जाए यार ज्यादा। ना, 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 ना। कहाँ ये बर्तन माजे ही, भरी बाल्टी उठाए ही, बतावा अबे बा? अबे बीमारी बा। बात ओका बाबा करा धारा, अब का कीन जाए? हटावा महाराज, अब देख ले, अब इतनी उदेहे लेहे पकड़ ना हटे तो बेकार है, जान ले। देखत ही का बात यह है। हम जा रे मालिक बाबा साहेब, अगर हो जो आज यही जून को बताए जाए, बीमारी में कौन कमी बा, कैसे बीमारी कैसे की महाराज नहीं समझ पाए हम। गहन, गहन बेच दे, बेच। अरे बाप, कहो गहना कहाँ बा? महाराज, कहाँ बा गहना, नहीं पूछा? पता ना कहाँ धइ दे, नहीं बाबा, मिलते ना है गहनवा। गहना नहीं मिलता है? नहीं। सही जा, अबहीं मुँहो मुँह बोले, बीमारी तोहरे ऊपर अबहीं बा डील पा। और अबहीं देखा बोलाई से हम। बुलाओ महाराज। झूठ बोलत यह तू, हैं? झूठ नाहीं बोलत है बाबा। रह जाए, या तो हम बताई तो। अरे महाराज। हाँ? ई गणसिया का करबे? तब की जब देखे रहे है, तो सरौता से जबान काटे रहे। हाँ। बीमारी खींच ले रहे। अब की ऐसे जबान काटत तो पूरी बीमारी भाग जाए। अरे बाप रे बाबा, आज तक बाबा हम कहो गणासी से जबान काटत नहीं देखे। अरे तो का जानता है, जैसे बीमारी वैसे हमार जबान कटत है। नहीं महाराज, काटे फिर। हाँ। काटे कैसो काटे हैं, बस दूर होए समझता बस। है? रह जा। अरे आसन छोड़ी चला आजा विंध्याचल मायारिया। विंध्याचल मायारिया हो, विंध्याचल माया, ए, विंध्याचल मायारिया हो, विंध्याचल मायारिया। अरे हम गोहरा। अब चल सही देखा है। हाँ महाराज। हैं? देखा। अच्छा, एक काम करा। हाँ। खसी ले आया है? हाँ। ओकर ले आवा तुरंत हियाँ, सामने ले आवा। ओकर पकड़ ले आवा। पकड़ ले आवा तो फिर देखी हम ओका। जल्दी ले आवा। सुन जा रे महाराज की जौन पे जौन तोहका हाल रहे महाराज, जौन कुछ हमरे हो सका बालक लेके आए के बा महाराज। हाँ, चल यार। हाँ, ए मुला, ए मुला। ले महाराज। ला, रह जा। सुना, एक काम करा। ए, रह जा, एक मिनट। ए मुँह आवे दे, ए मुँह आवे दे, ए पकड़ा इसे। रह जा, रह जा, रह जा। या महाराज, इसे जौन पे ले महाराज, आपन हक पियाला जौन कहे रहे, जैसे कहे रहे महाराज, वैसे एक ले ले और एका छोड़ दे, ले। एमा ऐसे हाथ उठा रख के ही माटी टेका तू थोड़ा सा, ए, हाँ, ठीक है, ए, हाँ, ले, यही चौरी से लेके तू रख के ठीक दे, हम पकड़े यही, ठीक है, ए, ए, हाँ, बस, बस, ठीक है भैया, जाही। कटबे ना महाराज, एका? नहीं यार, हम जीव ले वाला काम नहीं करी, एका तू ले जा, छोड़ दे, अब तोहार काम होई, खतम। एका भैया देव जियाऊ ना हम? अरे यार, तोका जिया खोद तो का करे हियाँ, हम तोका मर जाए, तो तोका दे दी। जाए जा, वो छूट के जाए दे, ओका भागे दे, जा। जाए दे। भैया दे महाराज। भले कहा। सुना, तू कहत रहा जीव मारे वाली बात। हाँ महाराज। नवरातम चलता है, हम वो बाबा ना यही कि हम केहू के जीव लेई, हम जीव देइत है। मतलब देत है। और का, आपन जीव चला जाए ठीक है, लेकिन तोहका सबके जीवन दान देइत कि मतलब तू सब खुश रहा, समझता है? अच्छा। और सुना, अब हम चलते ही देख लेब और जौन होए। ठीक है? ठीक है महाराज। ओकरे बाद जबान काट दे फट से और सारी मामला एकदम समाप्त कर दे। ठीक है? करा। जा रे मालिक आए के इसी जून पे बता दे कि मैं सब सत्य का है, असत्य का है। सत्य हो तो सत्य बोला महाराज, गलत हो तो गलत बोला। नारी नारी कोठा कोठा, तर बानी ऊपर बानी महाराज, धरती बानी, आकाश बानी, पाताल बानी, न लोक मालिक आए के बता दे कि बीमारी में का बा। काल भैरव जो होया मोरे लाला ना वही रे ना, आई के अबही तू आवा यही जुनी रे ना, देखता बालक की दिल से बेमारी रे ना, बाहिर बाटई की नाही ई बेमारी रे ना, माला आई रहा जवन कहाँ बाटई रे ना, जल्दी आई के बतावा मोरी मायर, माई रे दुनिया तो गप करे रे ना, मैया आई के तू दे तू ना बताई कि माल कहाँ बा, धरती बा कि आकाश बा, तरे बा कि ऊपर बा, नीचे बा कि कहाँ बा, कैसे बा, अरे पीछे बाटे, कहाँ बा महाराज, जाए के बताओ कि नहीं, कहाँ बा, नहीं, घर में, घर में, घर में बा महाराज। अरे बाबा थनमा जो मोर ललना वही रे ना, जल्दी बतावा बने करना वही रे ना, कैसे बाटई बेमारी, कहाँ मला वही रे। हे महाराज ने, तो ठीक है। अरे शीतला मोरी मातरी अई रे ना, जल्दी माई आई के हो तू सबर अवई रे ना, माई कहाँ बाटई माला जल्दी बतावई रे ना, एक सर से ऊपर तक देखा रे ना, माई जैसे ना होई एकरे ऊपर अई रे ना, एकरे मुँह से बोलावा मोरी मायरी अई रे ना, माता अबहीं की दुनिया न बतावा हो ना, माता यही रे जूनी पतुरस। बेच लिहिस, बेच लिहिस। बेच लिहिस, करे बेच ले है। ए बाबा, अरे कारज जिन बता देता है, हमका काहे लड़काता है? ना मिले। अच्छा, नहीं, नहीं। ना मिले। तो, हाँ, इनसे पूछे के रहा ना हमका। मिले। इतना सामानो दे, उल्टा हमका रेर करता हुआ। नहीं, नहीं, देखा, ऐसा है, वो ताव रहा दूसर, तो तोसे पूछ गए। हाँ, तो इनसे पूछा। बेच ले। बेच ली। काहे के बेचे से? ए, पाए रहन, माल रहन, बिचाई के बेच ली। अब एका भोगे के? अब एके जवाब नाही न तोहरे पास, जौन बेच लेहस तो। महाराज, हाँ? माल बिकाई गे? माल तो घरे बेच दे आ, माँ ओका खर्चा कई डावत हा, और खर्चा कई डाए होबे हम जहाँ तक है। हमका पता ना, न कब म चोराई, कब म बेची। तोका न चोरावत की पता रहा, न बेचत की पता। अब पैसा कहाँ जात बा? मुँहे मुँहे बोलत यह है कि नहीं कि बेच लेस, बेच लेस। अरे तो झूठिया थोड़ी अब हम समझे तोका कहत यह है कि बेच लेस। हम थोड़ी बेचे ही, हम तो जानबो ना कइते कब चोरा के लाए हैं। हमरे चोरी पैसो बेच के जमा किए होंगे फिर। अब ओका तो भाई तुहिन दुई जने बता सकत है। पैसो निकारा। हैं? पैसो निकारा इनसे। पैसो निकारवा देखा कहाँ रखे हैं पैसो, बताइए तो वो। हाँ, कहाँ गए? अरे माता, ये बता दे कि माई कौनी कितरी कहाँ बा? बैंक में बा, कर्जा दे बा, केहू का व्यवहार में दे बा, कहाँ दे बा, जहाँ दे हो माता, बता दे हो, नहीं बैंक बैलेंस बा, बैंक बैलेंस बा, तोहरी चोरी बैंक बैलेंस बा। हाँ। आ चोरी से गहना चोरी बैंक बैलेंस न होए। खाता खोलाए हैं, पहली दान के गदेला भरान देखी खाता खुला रहा। हाँ। सरकारी पैसा वाला। अच्छा। वही बांटे हुई है। अब तू जाना, वो जाने, हमका का पता, जौन हमार देवी देवता बतावत हैं, उतना तोहका बताए देत ही। अच्छा, ई बताओ महाराज। हाँ? मान लो, कहाँ पैसो हम लाई, गहनवा खरीद के लौटा देता हूँ। अब ई तो तोहार सिरदर्दिया, लौटा देबे तो ठीक है, और नाही तो जब तक न करबे, फिर हम तो हइये है, जनते है। हाँ, तो लेकिन बोलावत रहबे। कब तक हम बोलाउब तोहका, और कब तक तू इस काम करबे? आ लौटा सकत लौटाए देहा। लौटा दे तो छुट्टी पा जाबे। जब लौटा देबे तो हमसे आइके बताया। फिर आवे पड़े। हाँ, फिर आवे पड़े, जब बतौबे तबे तो हम मानब, ओका हम देखब कि सही लौटाए हा कि गलत लौटाए हा। और नहीं तो हम कह दिन तू मान ले, बात खत्म होइगी। चला फिर कुछ समय और दे हमका। अब समय देब हम तब, जब तू गहना बनवाए लेहा तब। चला। हैं? ठीक भाई, पक्का है। हाँ, और सुन ले, अगर दे देबे, हाँ, तो पूरी जिंदगी उरिन रहबे। नाहीं बतावा, हम इतना दिन तक, 3 महीना तोहरे पीछे परेशान है, ये जाने रहा। नाहीं महाराज, ओका हटावे के है, कैसे वो माल हमके पैसा दे दे, उनके पैसा दे दे, हम रतिया रतिया ऐसे जौन जौन चौंकान चौंकत ना। अरे भाई, गिर परित खटिवा पर से हम। हम कहत है, झटका तुहू के मारे, नहू के मारे, का करबे? अरे एक दिन धर चढ़ी रही गटइया, जान ले हमारे ना आए बस। अब है, मतलब, एकर मतलब, आ सुना, ऐसा है, तबे बीचे बीचे तोका दाबत है, और यही बरे दाबत है कि जब तक माल तो वापस न जाए, तब तक बीमारी तोहरे घरे रहे, का करबे बतावा? नहीं महाराज, अब एका जैसे न जैसे देखा, इनसे तनिक ठिकाना दे, जा। निकाल के लाई थी अब। इतना तक मोहलत देत ही कि 2 महीना, 4 महीना, 6 महीना में जब तू बनवाए ले है, हाँ। और नंबर थमाए ले है ना? नंबर पड़े है मेरे लगे वाली। वो नंबर से बात कर ले है, जब बनवाए ले है, तो हमें लगे आई जाया, और साथे ओका हम अपने देख ले, और ओका भेजवाए दे आया, चाहे ले जाए, दे आया। ठीक है महाराज। हैं? ठीक है। और नहीं बुलवाए ले आई हैं बेदी पर, सच्चाई के सच्चाई आई जे, अच्छाई के अच्छाई आई जे। अरे दई हैं, सब दई हैं। दई हैं। जब पैसा रखा बा ना, देख तो लेवे के हाँ। हाँ। ये सब उकुरी है, ओका दई हैं, बकुरी हैं। चला ठीक है, फिर हम चलते ही जबान काट दे। हाँ, काट दे महाराज। और ओकरे बाद अब एका दोनों जने ध्यान दे रहा है हमेशा के लिए, समझता? ठीक है, ठीक है महाराज। का भा बाबा, का करत हा बे? अरे बैठी रहा। अबे तोहरे नहीं, कैसे हमका होई गया है? अबे वैसन रहे, अबे यही बरे तो जबनिया काट दे, तब वो तोहरे ऊपरा से हटे, नहीं तो वैसन रहे। ये महाराज जबान काटत है। जा रे महाराज, जबान नहीं काटत है का, अपन हाथ गोड़ काटत है। ये खांसी बड्ढी करे बैठा हुआ। अरे यार, तू समझत ना आया, ई जबान काटत काटत एके धार मुर्दार होइ गया है। पहले अबहीं यस मारत तो गड़बड़ाए। नहीं काटा। और रगड़ के काटी तो एकदम कायदे से कटत है। अच्छा, अच्छा। हाँ, एका ना समझ पावत है तो। काटा, काटा। अरे महाराज, जौन एकरी दिल पे बीमारी बा, महाराज तुरंत एका हटाए के अपने कब्जा में ले ला महाराज। ई तोहार जबान काट देत है महाराज, जाए के ले। खाई देत है महाराज, एकरी दिल पे जितनी बीमारी हो आए के, हमरे बेदी पे पहुंची रहे, जब तक ई गहना बनवाए के ना दे, तब तक थामे रहे महाराज। अगर असिल बाप के बेटवा होया महाराज, बात के ख्याल किहा, नहीं तोहार दुनिया में बदनामी होए, हमरे सेवक के बदनामी होए महाराज। का कहत हा बाबा, के गहना बेच के कहत हा, देख होए। तब तोका बताओ, तो गलत बताई। कहत तो रहे न कि सब कर अरे महाराज से जौन पे आई के बालक के दिल पर से जितनी बीमारी हुई, बाबा हमारी वचन मानी लेत्या हो ना, एकर जतनी बीमारी खींच लेत्या हो ना। बाबा यही रे जुनी पत्तों से अरजी बाजल दी बताई दे, बीमारी पूरी खींच लाई क्या महाराज के महाराज। जाए दे। चारों तरफ से घेर दे महाराज। एक ही बीमारी सब पूरा। आने रहा महाराज, एक बीमारी न जाए पावे, तोरी माई का दूध हराम है महाराज। ये जौन पे यहीं तक रहे महाराज, आगे में जा न पावे नहीं महाराज, तोरी माँ का दूध हराम है। जा बच्चा, अब जब आपन इंतजाम कइ लेहा, ठीक है तो महाराज। फिर मिला, और नाहीं तो जो ना कइ पाए तो तू जाना, तोहार काम जाने। ठीक है महाराज, ओका हम व्यवस्था करब। अब आखिरी चांस उहो भाई, उहो दे दी फिर आए। हाँ भाई देखा, एमा कहे वाली बात नहीं ना। जेका तकलीफ, जैसे तोका तकलीफ बाटे आया हमरे लगे, हाँ। वैसे उन्हन के तकलीफ बा जौन गहना ले आया। हाँ। तो तकलीफिया तो एक ही होत है। हाँ, तो का? ईमानदारी हो जाबे, तू अपने घरे सुखी, तू अपने घरे सुखी। हमरे लाइन कौन फायदा जब उनका लौटाए दे? ते इतना भोग्यू केकरे फायदा भय? खसी दुहू, अगरबत्ती, इतना बवाल किहू, केकरे गा, एक तो सोमा, कुछ भा? ये ज्यादा महंग पड़त है, तो का पता है? अरे, तो हम तो जानत रहे आज तक ठेला खतम कर देबे। अरे, तो तब धरे यहाँ गाड़ के तूने लौटाइन। अब एमा हमार गलती तो है गलती। इतना लेबो भया बाबा, कुछ करबो धरबो ना कि 8000 का खसी खरीदे। अरे तो खसी खरीदी तो ओका हम न खाए लीन, खाए लीन हो। हाँ, खाए छोड़े तोरे सामान में। देख लिया, जौन ले आया है का, अब जनती नहीं यार, नवरातन महीने चलता है। कुछ एमा थोड़े थोड़ तो भेजी हैं। अब थोड़ थोड़ एका न देब तो का इकट्ठे सब पूरे के दे देब, तो एक दिन में घाय थोड़ो जाइए। अब रोज तो हमका खवावे पड़े नवरातमवा बे। चला बता बता, चला घरे सब समझा जाए। उठा, उठा, मूड खराब हो गया। क्यों? ठीक रहे ना। कहा तही तो अब का कहबे करी, अब समझता है यह बात। समझत तो है, लेकिन अबे तबो तो अटकाए दिया आधन में। अरे अब अटकाया तो तू अपने। अब हमका का पता कि साला बिना अब वो करे होए, हम तो कहे जाला जौन बचा है तौने बचा रहा। अरे अबे इतना कम खर्चा करवाएन, इतना खसी खरीदवाएन, इतना फूल मोल के लाए, अब की इतना लागे होगे, इतना कुछ? अब की कुछ न लागे, एक्कौ पैसा के तोहार खर्चा न रहे, सिर्फ वो उतना गहना खर्चा रहे जो बनवाए लिहा, और आई जाए वो कहीं बुलवा ले। ठीक है। ये आमने सामने बात होइ जाए, ओके माल ओकरे लगे, तोहार काम तोहरे लगे। अच्छा महाराज, फिर चले, चला। खुश रहा। तब आ जा भैया, चला। जा, जा। जा। अब घबरा जिन तू, तोका अब तकलीफ रच्चो न होए, उहे उतना वादा कइ दे। जा, चाहे 10 साल के लगाए, चाहे 20 साल, अब तू जाने। हमार कौनो दोष नहीं, जय हो महाराज की। जय हो।